स्वामी, स्वामी, स्वामी। स्वामी नाहीं भाई, मार के तोका बामी बनाइ देब, यहू जान लेहू। के था का उनके चक्कर में है, उनके बाती में आवा जिन, तू अपने काम पे लागा। जाता है तू। कितना सुकून मिलत है, इतना ठंडा छाँव है यहाँ कि हियाँ से जाए के मन ना कहत है। मन कहता सोई जाई, सोई जाब तो कमवा के करे, थोड़ी देर आराम कर ली बस यही। इस तो बुजरी का जब सोचा रच के लावा काम बूत करके आराम करे, तुरंते लाइटिये चली जात है। मर के। मजाल ना है रच के खाए पी के आराम कर ले दोपहरिया में। बंद है। अजनी कितना गर्मत है। पिरावत है इतना तेज कि। सोई जात कहीं बैठे बैठे। अरे देखत है, इतना अच्छा हवा चलता है, सोए ना जात तो फिर तोहरो ही मन कहे सोई जाबू वही। लाइट चली के बहुत गर्मत है। और जब कूलरवा में घुसरी रहबू तो गर्मे हइये हमेशा। कूलरवा में घुसरी रहित कि कमरवा में? अच्छा। और का? इतना गर्मत है, मर गेन, काट लेहन लाइटिया। ई का कहतिया बहिनी? तोका काहे तकलीफ होता है? वो हमरे मामा खियाँ से लाइटिया आवत है। तोरे मामा खियाँ से? तोरे मामा खियाँ पावर हाउसवा है का? हमरे मामा खियाँ पावर हाउसवा ना, हमरे पापा कहत हैं लाइटिये काट लेहन सारे। अरे उ सब कुछ ना बाटे, उ सब गुस्सा के लागे कहत हैं। अच्छा, हम सोचे हमरे मामा खियाँ से आवत है। नाही, मामा खियाँ से कतहु से ना, उ सब गुस्सा के लागे कहि देत हैं, सारे लाइटिया काट लेहन। हवा चलती है तबो बेना हाँकती है। तोका ना गर्मत है, लेकिन हमका बहुत गर्मत है। तोरे ऐसन गर्मत है। ला चाही तहीं तुहिन हाँक दा, का इतनी देर से हम हाँकत है, तू अरे, ना लेती बेना हाँके के खातिर तो हमने पेड़े के नीचे आए, इतना नीक हवा बहती है, तो बेना हाँके हम ना हाँकब, हम ओइसे गर्मी सह लेब। जिन ना हाँक तू, हमरे पास इतना टाइम ना, जेकरे पास टाइम हो, आपे हाँके, हम चलते कार बूत करे, हमका इतना सारा काम करे के है, जाते ही। जा। केहू हइये ना है, का करी, हम चली कोनो कार ओर देखी भैया मरो अपन। अरे राम हो, अम्मा हो, ए अम्मा, उठ तो, तो रच के, बहुत गर्मत है, लाइटियो काट लेहन, और ओकरे बाद में जौन आज हमका बहुत तकलीफ है, हमार गोड़वा हाथवा रच के दबाए दे तू। आए भैया, इहो करे के परे? आए, हमें कौन इहो करे के परे? रोज रोज हम तहार करी थे, का एक दिन हमार कर देबू, का कुछ हो जाए का? आए बतावा, पतोह सास के दबावत ही, सास पतोह के दबावत ही, तो उल्टा। देखा अम्मा, एमे बुरा लागे वाली बात ना है। जब जरूरत पड़त है तो पतोहिया के ससुइयो दबावत ही गोड़ हाथ, दुखे तकलीफ है। सास महतारी समान होत ही, जानती है। अब तू हमार महतारी न तो वहू का रच के मीन देबू, कुछ होइ जाए। हम तहार रोज रोज मीजी थी, और तू हमार दुखे तकलीफ के कई देबू। सही है, जे देखे गाँव देश के मनई, का कही? के देखत बा दुपहरिया में नहीं जौन आटे, सब एह पेड़, ओह पेड़, कतो बेना हाँकत बैठा होइहैं, हियाँ वहीं तो कहियाँ देखे आवत है केहू। अरे और का, जब मान लो केहू देखी न गवत, उल्टा जौन आटे बतावा, पतोहू कहाँ गोड़ हाथ मीजत, हमका काव कहिहैं मनई। मीजत यही नहीं तू, अबे तो प्यार से कहत रहे ना, समझ में आवता। हमार कुल पिरात है, दुनिया भर के नखरा बतावत नहीं है, रोज रोज मिजाए लइहत नाही। अरे भैया, जमाना उल्टा बाटे। उल्टा बाटे, अपने दान आ उल्टा सीधा बा, हमरे दान उल्टा। ऐसे नाही, ओलरी तो चला और मुड़। जमाना बलिहारी है। अपने बारे जमाना नाही, हमरे बारे जमाना बलिहारी है। हमारा तही जान था तो मीजा हाथ गोड़। तो देखत त नाई बा। आह, बहुत आराम मिलत है। अरे माई हो। आराम मिलबे करे, सास में जाए। 100 साल जीबू अम्मा। मीन देती है 100 साल तोहरो जीबू। बेटवा पतोह हुई है। ई पतोहू का आशीर्वाद है, तू 100 साल जीबू अम्मा, देख लू। आ तोहका केहू से करावे के ना होए। हमको 100 साल भगवान जिन दिया, हमार मुक्ति दे दे, ठीक है, यह कहानी लगे। नहीं, तोहका सेवा पानी करावे के ना होए केहू से, 100 साल जीबू तू, हम कह दी। अरे, तू खुदे करावत जे है। अरे यार भैया, बड़ा आनंद मिलत है इनका। इनके ऐस होइ गयन कि इनके मनसेधुओ ना बिगड़ते, नहीं सब करवावत हैं। का बड़ी अम्मा, एका का देखत हई हम? का भा? ई रोज रोज करत हू? नाही यार, तकलीफ रहा, हम कहे रच के हैं। हमका जिन बताओ, हमका तो ऐसे लागत है कि रोज करत हू तू। या आनंद लेत यहाँ जैसे लागत है कि मतलब बिटिया होए तो है, ए पतोह होए के तोसी गोड़ मिजवावती यहाँ। जा बड़ी अम्मी, ऐसे आज के बोलता है अम्मा? देख ल के बोलता है। इहे करवावत यहाँ हमरे बड़ी अम्मी से। कुछ तो ना करत यहाँ। नाही, अखिया मा फूट के बहि गया है। देखा तो का? का देखू? गोड़ मिजावती है और का करती है? हाँ। अरे आज तकलीफ है, मान ला मीजिन देती है रोज रोज। ऐसे ना हो, ठीक है, हमका का कितना तकलीफ से गुजर जाइत, लेकिन ये सब कबो ना कर, मूड़ो तक ना मिजाइत, तो गोड़ हाथ। हमार सास ना हो, समझ ला महतारी है, समझू? हमहू महतारी मानी थी उनका, ठीक है, हमका जिन बतावा तू। तू जा अपने हाँ, हम जाते ही अपने रास्ते। हाँ। देखा तही तहा सहुरवा, तहा सहुरवा देख लीन कैसे बा। अपने सास से बोल नहीं जा, थोड़ा चाल करत है, चले हमरे गोड़ा मिजत है। अरे जा तू मिजवा, चल करा। का उनके चक्कर में यहाँ, उनके बाती में आओ जिन, तू अपने काम पे लागा। जाता है तू। तनी बेनवा हाँके जा, गरमत है। सही बात जाते। जमाना के बलिहारी है। इहे छिनारी जब देखा तब निपुरी रहत है। कही तो मंगनी संगनी न देवत है, कि नहीं हमरे बाटी, वो दानी भरात ही। अम्मी को ना समझ में आवत, कहत ही लावत है दूसरे के। बतावा, बायरिंग सायरिंग फोर के लायक धई दे यहाँ, अरहर ढोन पूरा आपस सीजन काम करेन। अब कतो सोचे ला जेला जाता है, लेत आवा, चार ठी पटरी लावा, तो हम ये साले चल के बनवाई। ये बारे खोई, हमका काम परत बनवाई, और दूसरे ले जाए, जो ना टैक है, ऐसे कैसे कह दे, कुछ न बनवाओ सनवाओ, जाए, पड़ी रहे। वो कटिया वाला देखी तो कौन कंडीशन में बा। कैसो बड़कऊ? का बा? तू इहाँ ठेली ठेले के चक्कर में पड़ा हो, हुआँ तोरे का मेहरारू का करत हियाँ, पहले ओकर जा देखा। अरे का भा, हमें मेहरारू का करती हैं? बहुत नीक काम करती हैं। अरे तो नीक तो करबे करत, का जानत रहो? हाँ, बस तोरे देख में नीक काम करत ही। हुआँ देखा, तोरे महतारी से गोड़ मिजवावत हियाँ। फालतू बात, उल्टा सीधा बात ना करा कर, समझ अरे में आए? तोका सब फालतू तो बोलत हैं, के का कहती तोका सही बोलत हैं। अरे तू अपने आँखी से देखो, कहती नहीं है। अपने ही दोनों अखिए से देख के आवत ही। फिर हमका विश्वास ना होता है। चल के देख ले फिर। हम चलते ही देखा, चला दिखावा। हाँ, चला आवा। चला, अगर सही नहीं निकले तो बताए तो का। ला देखा इनका। का बा अम्मी, देखत हई हम। अब जौन देखत है सही है, का करी? ये सोवत यहाँ तो तुनके गोड़ मीजत है। का करी, वहाँ मजबूरी है, तो सब जौन करावत है उहे होता है। काहे के अरहरिया पूरा नहीं काट के आया है ना, थकाई लाग होए। स्वामी, स्वामी, स्वामी। स्वामी नहीं भाई, मार के तो काम बामी बनाए देब, यहू जान लेहू। केथा का? काहे इतना चिल्लात हऊ ते मान? तू अम्मी से गोड़ मिजावत ही, तोरे शर्म नहीं लागत? के कहा अम्मी गोड़ मीजत रही ही? ऐसे हाथवा धरे रही बस। हमका जिन बतावा, जब हम अपने आँखें से ना देखे तो बताऊ। देखे ना, हमारा गटइया टूट जाए, फिर चला उहू दवाई करा। हमारा गटइया टूट जाए। तो हम महतारी बाप ये सिखाए के भेजे हैं कि जाते मान जौन अटे अपने सास से यहाँ पे गोड़ मिजवाऊ। हमार महतारी बाप जौन अटे, हमार महतारी का हुआ सास न होई, महतारी ही समझे, इनका महतारी समझी थी। लेकिन तू बिटिया हो, तोका तब कभू ना देखी हमके गोड़ मीजत। अरे तो जौन कैसे ना मीजी थी, हम रोज रोज मीजी थी, आज हमका बहुत तकलीफ है, मीन देती हैं, का कुछ हो जाए का? बहुत हंसा दे यार, बहुत हंसावत गया तो कुल। जैसे हम हंसावत ही। तसल्ली मिली देख के? तसल्ली मिल गई, ठीक है। अरे मटका नहीं के मेरे घरे में आग लगा दू, चली जाओ अपने दुआरे। दूसरे का हाथ पकड़ के बाहर बहिनी करो, पाछन चली जाता है। ये आग लगौनी बहुत आग लगावत है, ई सबसे खराब यह लंकक डाइन है, पूरे गाँव में ये आग लगावत। चला, हम लंकक डाइन है ना। तो लगाई है ये, तू हंसी करवावत क्या कुल ना, जाके देखो ये सब किए कहू देंगे, ये सबके घरे झगड़ा लगवावत थी स्वामी, इनके बात जिन माना तू। स्वामी, स्वामी करत क्या, तू काहे में कमवे करत क्या है? और सारी कमी तो है अम्मी। का करी? तू तो बहरे बहरे रहत है, झगड़ा लगवाई हो, तहत जनो कचाहिन हो तब। हाँ, तो झगड़ा लगाओ के मारा तुनके गोड़ मिजबू। आवाज बंद करे रहू, हमार तोहार बात हमरे तक रहा, उनका जिन बताऊ। देखा, हम तोका रोज मीजी थी ना, उनका का जरूरत है जाना को, तो बहरे बहरे रहत हैं। आज दुख तकलीफ है, तू हमका मीन दू, तो का जानबू का? बात बढ़ाऊ ये। नहीं, का करू, मारबू का? का बात कहू? आप सब जने झेलत जा, हम चलते अपने कारे बूते। लेकिन सुना है छोटका, हाँ। केहू से कहू हऊ जिन। हाँ, ठीक है ना। चला तहार देख लेबे हम मोटका। हमरे खिया अब तहार गोड़ो तोड़ दे। जौन करत गया ना, ये ना हो सके वो मिजो अपने सास से। ई नीक ना करती है। उ तो रोज मिजवावत, हम देखे नहीं यही। अब तू गोड़ मीजत गया, हमार मूड खराब होता, तू बताए ना सकत रहू, हमसे ऐसे से करवावत है। अब दोनों जन झगड़ा लड़ाई करा, का करी, तो बहे बहे पे हाथ गोड़ तोड़वाई। पहले रोज मीजा फिर, ना हाथ गोड़ तोड़े। मौका तो मीजा ना देता है भगवान, मर जाए, जो सब छूट जाता है। दिमाग खराब करे यहाँ। असूल लिया, कल चली जाओ, जरूरत ना नहीं है। नैहरे अपने? हाँ, जाओ, मिजवाओ अपने माई से, खूब जितना तोहार पिरात होए। चला ठीक है, कम से कम छुट्टी तो पाए हियाँ से। ना तो एक आध दिन हम है ना, का देश में, जब कहो पिराबो न करे। तोहरे घरे से हम छुट्टी तो पाई गए, ऑर्डर तो दे दे नैहरे जाए के। अब तो हम चलिन जाब, तैयार है यो ही, हमरा रंजी लागत यही लगते चली जाब, बोलवाए के अपने भाई के जहाँ बोलवाए ना। तू चली जा, ठीक है, चली जा, चली जा। सब तो हमके बना खिया दी, जा। सब तो लगते रहत हन कि आवे जौन अटे दीदी, ई तो तोहका दू जने के पोए खियावे के चक्कर में चली जाना, मार वहीं पोरिया फाटिन जाए भाई, मुड़वो तो है। अच्छा, दिन का जा तू मुर्गिया। जा, जा के बे, हमका ऐंठत क्या है? मैं दाइन देव तड़ाक से। ई सब हमारा बतावत ना रहे तो। बतावत ना रहे तो ले मीजा को। का करी? बेइज्जती करावत गया, सब देखत हैं, का कहिए? तब हमार बेइज्जती होत गया, उनके थोड़ी होत गया है। आ तू मीजत गया। ओनहु बिटिया बेटवा, हाँ, ओनहु के दिन रहे। अब आज के बाद अगर छुई लो, ठीक हो, बता देते हैं। जौन बात होए, हमका बतावा करा। चलो, ठीक।